जाई के कहो हमरे बारे ससुर से, अरे जाई के कहो हमरे बारे ससुर से, गगरिया में पनिया दिए डरवाई, गगरिया में पनिया दिए डरवाई। गगरिया में कंगना डूबे उतराई, गगरिया में कंगना डूबे उतराई। अरे बहिनी, हमार पतोहे अतना सीधी ही कि अब काव कही, अतना संतोखी ही कुल कि अब काव कही। कब्भौ नाय हमसे कुछु मंगतिन कि हे अम्मा ई लाइ द्यो, हे अम्मा ऊ लाइ द्यो, कुछु नाय मंगतिन। कब्भो बहिनी बाई चांस कुछु कहबो करें और हम कह दी कि हमरे दुलहिन पैसा नाय है, तो बेचारिन चू नाय करतिन कि चू करें। कहतिन रहा दो अम्मा, कौनो बात नाय है। भैया बाबू लोग, पतोह तो हम्मे एक नंबर मिलिन ही, एक नंबर। तीन के तीनों बहुत बढ़िया ही। हाँ। देखी थे बहिनी सबके घरे, सबके पतोहू झगड़ा करती, झगड़ा कर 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 के हम्मे ई चाही, ऊ चाही। और हमार तो बहिनी तियो त्योहरो कुछ नाय मंगतिन कि अम्मा हम्मे ई ले आओ, ऊ ले आओ। बहिनी काल कजरी तीज है, लेकिन हमार पतोहे नाय कहिन ही कि अम्मा कजरी तीज है, हम्मे साड़ी कपड़ा ले आओ। हमरे सबके बहिनी कजरी तीज के दिने नवई साड़ी पहिरा जात है, तब्भे जावा जात है पूजा करे, लेकिन तब्भौ नाय हमार पतोहे मांगिन ही। अरे नाय मांगिन ही तो ऐसे का, हमरो तो कुछ फर्ज बनत है। तो हम गए हैं बहिनी, सवेरे चाय पी के बाजार चली गए हैं और तीनों जन का खातिर दो दो साड़ी खरीद लायन है। हाँ, भले बहिनी नाय मांगत ही कुछ, लेकिन हम सास होई, हमार फर्ज है दिए कई। हाँ, और चाय पी के चली आए ना बहिनी सवेरे सवेरे, सबका खातिर मेकअप सेकअप के सामान ले लेन है, चुरिया ले लिहन है, फिर दो दो ठो साड़ी ले लिहन है। हाँ, एक ठो काल तीज के पहिर ली है और एक ठो रही कहूँ आवे जइहैं तब पहिर ली है। दो दो साड़ी सबका खातिर ले लिहन है। जौने सेती हमार पतोहे बढ़िया सेती मेकअप से साड़ी कपड़ा न्यो न्यो पहिर के जाए आवे। हाँ, कि जौन सभे देखाए कि कितना बढ़िया पहिरे ओढ़े ही। वही सेती हमार पतोह पट्ट न रहै। हाँ, काल जाए शिव शंकर भोले भंडारी के यहाँ पूजे। इतना अच्छी समझदार बहिनी हमें पतोह मिली ही, तो काहे न लायक दियई, हाँ? काहे न दी? न मांगे तो पैबे न करे। यही सेती बहिनी हम सब चीज अपने मन से लाए लाए दिया करित है। हमार पतोहिए कुल हमार आशा लखत होइहैं कि सासू अम्मा कहाँ चली गईन। अरे बहिनी, भिन्नहवे निकरेन ना चाय पी के खाली, ना कोई सेती बतायन ना कि कहूँ जाइत है ना कुछु। त कुल सोचत हैं कि कहाँ चली गईन, कहाँ चली गईन, बहिन आइन ना आए। हाँ, कुल आशे ताकत होइहैं। कुल चौकिन होइहैं। ला बहिनी, हाली हाली जाई दादा, जरा टेंशनो दियब नाई ठीक होत है। हाँ, यही सेती बहिनी हाली हाली सब पसंद करन है, हाली से बैगे में भरन है। ये अपने नतिया के बेगो रही के चली आए ना, नहीं आई के। अरे बहिनी, अपने पतोहिन का ऐसे नाई बताएन ना कि अपने पतोहिन का हम सरप्राइज दे दी, सरप्राइज। हाँ, बहुत तेज बहिनी पियसियो लाग गा, और घमो लागत है, और भूखो लाग है। अब ज्यादा दूर नाई बचा है, जाए हाली हाली निकल जाई। अरे हमार बूढ़ा, कवन गलतिया भवा रामनन सेती, जवन चहवा पी के घर दुआर छोड़ के चली गयू बूढ़ा। हे ललकी दखिनाही, ना रो बहिनी, ना रो। औते होइहैं बूढ़ा, औते होइहैं, ना रो। कहूँ ना गई होइहैं बहिनी, कहूँ ना गई होइहैं। हमें विश्वास है, औते होइहैं, कहूँ ना गई होइहैं। अरे हमार बड़की जीजी, अब हमनन कई बूढ़ा कहाँ मिली है रे दादा। अरे हमरे माई हो, अब हम बिन माई के होइ गयन, बिना सास के होइ गयन, आजाद होइ गयन दादा। हमका आजादी कहाँ चली गई अम्मा, कहाँ चली गई? अरे जाए के रहा तुहें तो हमरन से बताए के जाए होतू। हमरे सबके दिमाग में उल्टा सीधा बात आवत रहा। हम सब यही सोची कि कहूँ घास हो सक गए होतिन या भैंस गोरू चलावे खवावे जातिन, तो हमरे सबसे बताए गए होतिन। कहाँ चली गईन, कहाँ चली गईन, इतना टाइम होइगा, अबही तक के ना आइन, यह हम सब सोचत रहन। हाँ अम्मा, कहाँ गई रहा, कहाँ? हमरे तो सबे सोची कि लागत है घर द्वार छोड़ के चली गई कहूँ, कहाँ गई रही? यह सब सोच सोच के हमरन के बुरा हाल रहा। अरे जाए रहा कहूँ तो बताए के जाए चाही हमें सबका। तुम्हें पता है कुछ हमरे सबके ऊपर का बीता है? तोहरे चक्कर में हमार सबके रोत रोत बुरा हाल होइगा है। सुबेरे से ती ना खावा पिया गा है ना कुछ। अगर बताए जाते हो कि हमें आवे में इतना टाइम हो जाए तो हमें सब निश्चिंत ना रहते न, या कहाँ जाए थे, कहाँ ना जाए थे। अरे दुलहिन, तोहरे लोग काहे परेशान हो? अतना नीक पतोह छोड़ के मने हम कहाँ जाबे? हमार लड़के बच्चे, हमार नाती पोता, दुलहिन बहुरिया सब हिये हैं, तो हम मने कहाँ चली जाबे? हे, सुबेरवे निकरन नहा गेन ह सर सामान लावे, लेकिन तोहरे लोग का बताए के यह से नाई गेन कि हम सरप्राइज दिया चाहत रहन तोहरे लोग का, यही से तोहरे लोग से बताए के नाई गेन नहा, हम भिनोखवे चली गेन नहा। का सरप्राइज? अब वैसे अम्मा बैगिया में का धरे हियो? अरे जब बताइन देब तब कौन सरप्राइज रह जाई? चलो भीतरा देखाइत है। लागत बा रोए के फल मिले वाला है का? अरे दुलहिन, सभे निहरबे करबो सड़िया कि बतैबो करबो कैसन बाय कैसन नाय? पसंद आवा सबका कि नाय पसंद आवा, के कौन लेबो के कौन नाय लेबो, बतैबो बुढ़िया कुछु कि नाही? अरे अम्मा, हमें यह ललकी सड़िया बहुत पसंद आई गई, अब हम यह ले लेबै, जौन ललका है और पिलका के बटरवा है, यह हम लेबै। अब हमें बहुत सुंदर लागत है, अब की यह पहिर के हम अपने नैहरे जाबै। अब अम्मा, हम यह पिलकी सड़िया ले लेबै, जौन ललकी बगलिया पिलकी है, हमें बहुत सुंदर लागत है। तब सासू अम्मा, हम यह ललका ले लेबै, और का चुनरी ही बा? हमू वो सब सड़िया सुंदर है, एक एक ठो सभे ले ले जाई। हम तो जाबै अपने नैहरे यह पहिर के। अरे जिज्जी, नैहरे नाही, खिचड़ी के मेलवा जावला जाई देखे पहिन के। आ छोटकी, ते नाई कुछ बोले, तोहार नाई पसंद है का? अरे नाही सासू अम्मा, अतना ब्रांडेड कपड़ा तू ले आवत हू, तब मने पसंद काहे ना है? बहुत सुंदर है, हमहू बहुत पसंद आवा है। अगर उ कुल ना पसंद हो तो या दुई साड़ी और है, यहू में के देख लियो। ना सासू अम्मा, हम ई काला काला का करबे, हम वह ललके नीक है, हम वह ले लेबे। तुहे लेखो बड़की दुलहिन, तो तू ही पसंद कइलो करी कना। अरे नाही सासू अम्मा, हम्मे ई बहुत पसंद है, इतना ब्रांडेड चीज सब लेके आए तो पसंद काहे ना रही? हम्मे बढ़िया बा यह कुल, हम ओका नाई लेबे, हम यह लेबे। अरे दुलहिन, नीक नीक लेके आए थे कि नीक नीक पहिरबो तो सब देखिए बढ़िया, तो हमरे नाव होई कि पतोहियन कहिया बढ़िया बढ़िया पहिरावत ओढ़ावत ही। जब नीक से सब पहिरबो ओढ़बो, बढ़िया से रहबो, हमार कहा मनबो, तो हमरे तो नाव होई कि ये बहिनी सुखन का कतना बढ़िया से ती अपने पतोहियन का राखे ही, पहिरावत ओढ़ावत ही, सबके पूरा जरूरत पूरा करत ही। हमरे तो नाव होई कि कहूँ गौवा वालन के नाव होई, तो काहे ना तुहें लोग का बढ़िया बढ़िया पहिराई ओढ़ाई, काहे ना नीक नीक खवाई पियाई। और ठीक है, ले जाओ धई लो कपड़ा लत्ता। और काल है कजरी तीज, काल है पहिर के जाओ, शंकर जी का जल उल चढ़ाया है, पूजा पाठ करायो, तब फिर मन कही जहाँ पहिरो ओढ़ो। हाँ सासू अम्मा, काल तो कजरी तीज है ये है।